भैया रे नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा मेरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे कैसन बाटेन कमेंट में जरूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइए। तो भैया रे आप सब देखत होइए एकदम तैयार हो चुकी है और तैयार होके कहाँ जाती है का सब आप सबका बाद में देखे बताओ ब्लॉग में। आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे हैं। अगर हमारा वीडियो अच्छा लागे लाइक शेयर कमेंट जरूर करिए। तो भैया रे ये हमरे दीदी, इन्हें की पार्टी बा। के दीदी? हमका सब चीन्हत ना है ना के। अरे चीन्हत बाटेन। अबे मतलब भेष चेंज आके जानिस ना सब चीन्ह है ना। हाँ, लड़की के चेहरा कब समझ में आवत है? कुछ भर बात। यार, ये चेहरा हमार। तो आज पार्टी बा तो आज गेहूं बनत बा? नहीं, पार्टी बिना ना बनता है, गेहूं बाद में ना बनता है। उहे हम सोचे जीजा कहत रहन तंदूरी है तो गेहूं बनावत बाटो, हम तो कहे खौफे तोड़ दू तंदूरी वाला। नहीं, एक बात खातिर बनाए लेत है, ये रहू सब केहू जुटी, हम कहे ई बहाने बनाए ले ना, तो हमका अकेले बनवे से। ले ले, कैसे तू जुटा थी। हमका न्योता मिला बा खाए वाली, ना कि बनावे वाला, ठीक बा? खाए वाला यार ना, बादो में तो खाबो। आज वाला जिन कराई, बाद वाला खाई बा। कहते हैं, कुर्मी के बुद्धि 12 बजे खुला। सही सही तो मनई देखो ना, पहले गेहूं बनवावे लागो। गेहूं हम तो काले बनावे का, कल वीडियो शूट होत रहन ना, टाइम लाग तो उनके आज बनावे ले। तो भैया रे, आज हमरे जीजा के बर्थडे आ, उनके मेहरारू बैठी बाटिन। है। उनके मेहरारू थोड़ी है। तू तो पुरान पुरान कपड़ा पहने बाटू, नवा नवा पहने। तो का भा? अबे घरे काम करे का है ना, जब बर्थडे मनावे को है तब नवा कपड़ा पहिरो। मग बताओ तो मग नवा नवा लगे आए हो। बोलो जी, सुबह फोन के सबसे लगे तुहिन का न्योता दीन है, हाँ? सबसे पहले। तुम नहा ले रहे तो फोन करू, पहन ले रहे। हो तू तनिक और 10 मिनट लेट होत आवे मौत का। जाना तो तोरे भैया तैयार होइ गए, गाड़ी पे सवार होइ, खाना खा लें तो चाहे तो ओकरे बाद तू एक काम ना कर सकतू, चाहे जौन होइ जाए। तो खानो जिन देवा करा, जब तू तैयार हो जा करा, देवा करा। वीडियो अपलोड करे मार तुरंते खाना चाहिए। काहे बस फूंकल ले करना। तो भैया रे, आप सब देखत होइए इधर, आज मेरे जीजा के बर्थडे है तो ओकर तैयारी होत बा। प्रेम और गुन्नू पापा लिखत बाटे पनीर। पर्चा बनावत। पर्चा बनावत बाटे, लिस्ट। का कुछ बाटे। इधर सब बैठ के लहसुन वहसुन छीलत बाटे। जीजा। आई गए जीजा का। 1 मिनट आया। यहाँ आवा। सोची कि बर्थडे बॉय I है। बर्थडे बॉय आवत हम पहुँचे वाला। सस्पेंस, सस्पेंस ना खोला, ना खोला, ना खोला। सब्सक्राइब नहीं, सरप्राइज। अरे। ए, इनके सब ऊपर दिमाग पर चला के काम के बतलात रहे भैया। अरे तो भाई पास कैसे दे हो? रमेश बहू बहुत शांत बैठी बाटे। छत्तीस बन जानी कैसे रे उजर के? पापा। ये हम वो तो सामान लेके वो साइकिल बात लेके ये सब लिख देना तो। इधर ये सब लिस्ट बनावत बाटे जीजा और तो भैया रे, आप सब देखत होइए इधर खाना के तैयारी हो जात बा, मतलब चूल्हा बनत बाटे। का हंसत बाटे, आय? चूल्हा बनत समय तो बताओ, क्या का करी? यार, कितना बड़ा बनावे के है यार, ये सब नहीं पता है। या बा एक नाप देखा है मुँह। शुभम तो बड़ा स्मार्ट। या बा एक नाप। इधर निकिता आई के बाटी भैया। आई जा जल्दी, घरे में ना जाए, क्या हियाँ आवा। आवा जल्दी। हाँ, बताए दे, कंप्लेन बताए दे, का करें। रामकली बिटिया के। इनके रामचंद्र के सुन ले तनी के। ए रामकल्ला। ए, गुन्नू केतना खुश बाटे। ए, फुलपचरी बाटे। ए। तोका देते बहुत मस्त। ले, ले, एका ले ले, उनका दे दे, कह दे, ले। आहा, भैया, तो आप सब देखत होइए, हमका गिफ्ट मिला बा, हमरे दीदी हमका दीन गिफ्ट रोज। फूल गुलाब के। और भले रहो। हाँ, भले। अच्छा, गोड़वा रख ली ना। आजाद रहा। तो अब अबे तक ना लागत रहा कि बर्थडे पार्टी होए, अब लागे लाग कि बर्थडे की तैयारी होत बा। सब आप सिलेंडर आउ चूल्हा। इधरो तो खाए थे यार। ए तेरी को। ये देखा, प्रपोज होता है यार। और कुछ बोला? का बोले क्या है? और जौन बोला जाए। हाँ, बेटी, ये कंप्लेन करती है, पहले ओका सुना। बर्थडे बॉय, आय हाय, आय हाय। धनिया काटा पहले, धनिया नहीं रहा। हाँ, धनिया उनिया ना काटा, हम जा तैयार होके आवा की। अरे ना होता यार। तैयार हुआ। अरे यार, कितना काम आगे, दाल चुरत यह देखत आवा। कहो हे, ये के का डाले है? एक एक आलू है चुरत बा। हाँ यार, फोन लगाओ तो तीन ना तोरे लगे। अच्छा, जौन फ्रिज में बा का हमरे? हाय। देखा यार, ये फ्रिज में बा का? तो हमारा सही में बा? पता ही ना रही यार। देखे ना तो कहते हैं। ना, ना, हम अबे सही बता दी, किचन में आज हिले ना बाटे। तो भैया रे, आप सब देखत हो, ये इधर गुब्बारा फुलावा जात बाटे। देख। सत्यम भैया बिना कपड़े के तैयार हो खड़ा बाटे। हे, हे। ए। कैमरामैन? नहीं, कैमरामैन बाटेन ना। नहीं, जे कैमरामैन जे डेली रात उहे रहे। कल छुट्टी रहेगा ना, टेंशन नहीं रहे कोनो चीज। कितना टेंशन हो रात तो कहाँ है? टेंशन मतलब है कि ना रहे बस। कोनो चीज करे के ना रहे टेंशन ना। शुभम भैया गुब्बारा बहुत जोरों शोर से फुलावत बाटे। शुभम जो नाटक 3 घंटा इनका ऑर्डर मिला बा का गुब्बारा फुलावे का है? 3 बजे लपटिया ना, कै बज गए देखा, इतना बजे बेचारे को 5 घंटा लाग गई तो का? शुभम भैया तो का ऑर्डर मिल गया बा का गुब्बारा फुलावे का? हैं? कितने माए बाटे? बता। पेटे पे। चला तब तो ठीक रहे, मैंने गुन्नू के बर्थडे में पेटे पाई जाए बस। तो भैया रे, आप सब देखत हो, पार्टी की तैयारी होत बा इधर। शुभम भैया गुब्बारा टांगत बाटे फुलाई के, और इधर साउंड आए के रखा बाटे, इधर सब आ चुका बाटे। इधर बर्थडे बॉय के दीदी, एइन बड़की दीदी बर्थडे बॉय के, एइन मौसी और एक जीजू है, सब आ चुका बाटे। तैयारी एकदम जोरों शोर से होती है। नाई ऊपर सजाओ तो फिर नीचे डालो। इधर शुभम भैया तैयारी कर बाटे हैं, पीछे आप सब देखत होइए चारों कइती एकदम गुब्बारा टांग उठा बा। तो किसका बर्थडे है? हाँ, बर्थडे है। हाँ, नमस्ते बोलो। हाँ? सबसे बोलो को नमस्ते भैया। बोलो। एगो हैप्पी बर्थडे। इधर चिल्लर पार्टी पूरा डांस करे के लिए तैयार बा, सिर्फ डीजे बाजे के इंतजार बा। आप सबको हम देखावे चल रहे, जहाँ खाना बन चुका, बनत बा। पहुँच चुकी है जहाँ, कहाँ, जहाँ खाना बनता है, यहाँ अंधेरा बा, देखात ना बा। इधर सब और भैया रे आ चुका बाटे। बर्थडे बॉय के धर्म पत्नी। धर्म पत्नी। देखो, पीछे टकरा जी, जो नहीं केहू गिर पड़े, उठाओ न पाए। कौन फ्लैश भाई? कौन तारवा चला है? जीजा तनी बोलो होता। हाँ? अनियार में देखाते ना बा। तो हलवाई भैया रे, तो तनिक टेंटो लगा, लाइट लगा दे होते तब हो। हलवाई लगाई है कि घर मालिक लगाई है? हाँ? हाँ, हलवाई लगावत है, घर मालिक लगावत है? हलवाई अगर कहे ना होते हम अनिहारे में बनाउब ना, तो ऑटोमेटिक लगवाते हैं। जब हलवाई अनिहारे में बनवत बाटे। वो हमसे मिला। मच्छर बताओ। दिखावा, लकड़ी ना लगाए, पता नहीं भाई। वो दू जने समझिए ना अपन। इधर मेरे भैया रे बाटे, मगर अंधेरा बा बहुत ज्यादा भाई, इतना देखात ना बाटे। आप सबका हम देखाउब अजोरे में। कहाँ बाटे तू जौन बोलत बाटे, हाँ? नहीं, हमरे गोरा नहीं बस। और नहीं, तनी तनी देखात बाटे ना। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा, आगे सीन आप सबका बाद में दिखाऊंगे हम। तो भैया रे, आप सब देखे तो ये बर्थडे बॉय तैयार हो सके। इधर सारे लोग बाटे, आवाज ना सुनात। चलो जी। ये ओकर साउंड बंद करा दे। तुम लगा, तुम लगा। जल्दी काटा। ये काट दे, वो काट। चला। रुक जा, जा, रुक जा। आए है बर्थडे बॉय। ए जीजा, चुटनिया, चुटनिया अगरबत्ती आरती उतारत भी। चला, बोला जा। आज हम 44 साल हो गए। चला, हो गया? 44 साल हो गया? अरे, पीछे हम हो गए फिर। चला, काटो। चला। हाँ, हाथ में पकड़ लेते हैं। नहीं पता कैसे। बंद रह जा। Happy birthday to you. ये कहाँ से खवाओ? तो भैया रे, आप सब देखत हैं, ये जैसे कि जीजा दीदी केक लगावत बाटे, हमहू लगा दी जीजा के केक। सब धूमधाम से पार्टी मंगा।